परदेसी, परदेसी जाना नहीं, गोबर उठा के पाथना नहीं, परदेसी, परदेसी जाना नहीं, परदेसी, परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। उठाते हैं गोबर, गोबर बना के इसको। इतना गील गोबर है, उठाना नहीं। हला, यहाँ उठाना नहीं। भक! आइ के अम्मा भरा, अम्मा भरा, इतना गील उठावा तू आपन। हाँ, तो हम भरा, ला, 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 ला। नहीं, हला, हला, ना। हम भरा, भरा ना, आपन तू भर के लेके जा। हाँ, तो उठा दे, तो नूर जाबू उतना। भैंसिया, सदिया वाला भैंसिया छेनवा खिया देल पतीला का। तो का बा, तू ना खाऊ का छेनवा? नहीं देखत ना, का गोबर है? अरे, कैसे छिचकारा तू? छिचकार दे। हाँ, भरा है, भरा है, ला, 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 भरा, दोनों भरा के ले जाई। ये अच्छा गोबर है, देखा। अरे! ये तो ऐसा सगवा ना बनत जैसे कि गोबर भैंसिया आ गए, बउरही। हाँ, तो तू सागे के, तू साग समझा, तू काहे के? बतावा। और में खलियावा दादा। जितना छेना ना बनल, उतना भैंसी तू खिया देलू, उतना ढीली ला पतला का बा, तोहे कम पड़ गया का छेना? कम का पड़ गया? हैं? बतावा, देख भर के छेना। हाँ, अरे, कैसे झगड़ा कराई तूने? झगड़ा कर, अच्छा बताई का है मनई गोबर? साग है, रोटी ले आई, साग है। तो तू ही खाए ला ना, साग। ना खाऊ, तोहार साग है, खाए को खा ले। जोन्हरी के रोटी में बढ़िया लगी। हाँ, तू बहुत तेज खात ना, तो छेना कम पड़ गया है। कैसे चीरकत है रे पक पक? अरे, ये ऐसन हगले और ढिलढिला देखा यार। अरे, तो कैसन छिचकारा तू? करे है? का है? तो भैंसिया के सिरवा पिया दे रही, पोंका तो का? सीरा ना पियाई ना, छेना खियाई। ए भैया, ए भैया, कहाँ सगवा हो? हाँ, खावा, आवा। ए, नूर, रोटी लिया, रोटी। भैया, कल सा कहाँ भैया? अरे, रोटी लिया। आवा, नूर आई। अरे, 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 नहीं रे। हाँ? अरे, तू साग है? हाँ, रोटियाँ लिया, एक ठे लपेटी। वैसे गोबर है। तब जीभ इतना बड़ा करत के चली ये ऐसे नमवा लेला ना साग, इतना दिन के बाद सुने साग है। किरणवा, किरणवा रे। का दूसरा बोला था, रोटी मंगावत का था? पूरी मंगावत है। खाबा का? हाँ, नहीं। तो का तो खाबा? ओ, ओके खियाई। के, के? ओके। नहीं, हम ना खाबी, पागल है, पहले सुन के। पथरा उठा ली का? इतना वैसे कहा थे, उठावत हो ना? तब साफ समझ चलिए, खाता। अरे, धमक आज। साग खाए आना ना। देखा, समझेबे ना? का समझाई? हाँ? साग है। साग है, अब खा लो। ज्यादा लगबो ना, पोत दे। ये बस ज्यादा पर हम एकदम जंतु ना, तैसे कहीं काम लथेर देबे। रोटियन से बढ़िया पर चेहरे में पोत दे, बता दे। पोतबू तो? हाँ। गोड़ उठा बैठी हो। उठावा बैठला है। बड़ा बोल का अरे, ए, आ गन भैया, साग बना, साग। अरे, ये साग बना। भैया, ई सब, तू सब कहा इतना जने इनके अकेले गोबर उठवावा दे? अच्छा, तोहार विचार का? अरे, तू गोबर है? तो साग उठावा। तीनों जने खड़ा है। तो उठा। और इनसे गोबर उठवावा काहे दे। कौन उठाइए? काहे ना? काहे को उठाइए? अरे, कहूँ तो उठावा ना लपट के। काहे ना? काहे शर्मात हो, तो उठावा। तू लोग तीनों जने खड़ा हो, हमरे में गोबर उठवावा दे यार। हाँ? ई कौन बात भाई? तो का करे, उठावा, तो मैं मेहरारू आल है। ले। गोबर उठाएंगे, नहीं से उठवाए भाई। अब आइबे ना करब, अब लिया कइबो दिन करेंगे लालपुर। अरे। अरे, हो देखा भाई, नी गुहवा चाट ले। अरे, गोबर। अरे, समझ गया, तल, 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 पतीला होगा तो गुहवा खा ले। तो कैसा है रे? गोबर ना। ओए, ओ माई, ओ, तू चिखा, तू, अरे, हट, हट, हट। काहे कि तू चिखला मेहर भतार दुनो जने? काहे के मेरे भागा चिखवा? अरे, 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 बाप, ओ बाप। अरे, ओ पोत दे। अरे, आज अभी गोबर आ, बता दे थे। नुकुरा छुआ दूंगा मैं। अच्छा, उठा, उठा, गोबर उठा, बाहर ले चलो। एक काम का करे, भर तू आधा एम भरा। नहीं, एक काम में तू लेके जाए, बिदा हम तो भरे, चल। अरे, तो मर जाब कि चला जा रहा। अरे, मर ना जाबू बाबू। चल, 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 झगड़ा मत कर, चल। अरे, चल। अरे, हम जिन पोत ना, हमने चुप। अरे, छिमा उठा, घबरा मत। अरे, मारा अंदर। अरे। अरे, का करे तो करे। अरे भाई, फेंचकुर फेंके लगली। अरे, टोकन। अरे, कैसा नहीं खाते उठवाओ। अरे यार, का ताकत है मुँहा, उठाओ चाहिए तो है, हल्दी, हल्दी। ए, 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 उठावा दे तो। हाँ? आल है। तू रहा दे उठावे। अरे यार, उनके बात नहीं माना, उठा यार, उठाई बाहर करवा, जल्दी से उठाओ यार। नहीं उठाएंगे, नहीं उठाएंगे। हाँ? नहीं, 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 नहीं उठाएंगे। वो मुड़े पगड़ी बांध के उठावा। उठाओ, उठाओ, आदमी वाला गोबर उठावा का है? हमारा आदमी वाला गोबर उठावा का है? अरे यार, निहुरता ना जल्दी से, निहुरे चाहिए। कहाँ तक रहा दे उठावे के? अरे, तो अपन काम कर, चल हट। उठो, उठो। चला, उठवा ले जा। अरे, गिरा ले, अरे, ले। उठवा ले जा, गोबर। अरे, यू का, जरा, जरा। संतुष्टि मिल गई। जरा, जरा, हाथ दे तू। कैसे ना, ना उठा, ना उठा। दुनो जने ना उठा। दुनो जने उठा। भाई उठा, तू उठावा, अपने आदमी को तो बुलावा, अपने देवरे को बुलावा। हम तोरे आदमी आवा, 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 आवा। नहीं, हमारा आदमी ना उठाई। उठाइए ना। ना उठाई। का करिए ना उठाइए? काहे को उठाइए? गोबर, हाँ, उठाइए। हाँ, उठा। अरे, तो कैसे हल्ला करे रे उर्मिला? उठा, तू गोबर उठा। का हो? अरे उठाता है यार, जल्दी से, का ताकत है? से झौली में गोबर उठावे में इतना हग दे है तू। मतलब नहीं के। अरे यार, हग दिए, इतना हग दे हम यार भाई साहब। यार, तू इतना हग दे है। और का? ए राजू, हग दिए हम, इतना हग दे भाई साहब। अच्छा बात करत है यार तू। ए, तो तोहूँ उठावे चाहिए यार, खनान के झल्ली ना रे, झल्ली से गोबर ना तो हग दे था उठावे इतना बड़ा। ले, देख भाई, इतना काम हग दिए। बहिनी का करी, हग ना दे है? बहिनी का करी है? कैसन कहा था, हग दे, गोबर उठाते तो और घरे अरे तो तार भैया है, तनी से कहे उठा के रख देते, तो हग दे तो। नहीं तो तोही उठावा। हम का उठाई? तोही उठावा। सही कहा था। हम का करें? उठवावा। अच्छा, उठावा, बोलू जी। उठावा, हग दिया हाँ, उठावा। अब तार हग उठाइए। आवत यार, इतना हग दे कहाँ से हम? तार हम हग दे तो उठाई रखी हम। हाँ? जा बा मर्दवा, नहीं तो धर, ओथवा नान भरे गोबर तू उठावा। नान भरे। अब वो हगे रे, अब तू ला, उठावा। उठावा, तू उठावा, हम जाते उठावा ही, उठावा। अरे ना यार, सुना भैया, ए। अब यार, अब। अरे गोबर उठावा तो कहा था हम हग दिए। का करे ना उठा पाया उतना? का करे वहाँ पलटा था? नान भरे गोबर उठा के बारे ना कर सकते है। हग दे तक कर सकते हैं। तू ही उठा ले, तू ही उठा ले। अरे हम उठाओ, तुम उठाई बाहर कर दे ना। तनिक लग गल तो करत। अरे तो मुँह में चलिया रहता वो। लड़का फेंचकुर फेंके लगे, तनिक से लग गल। तू नीक हो तो तू उठा के ले चल। काहे हम उठाई? हम ना उठाई। हम ना उठाई। फोटो खिंचावे खड़ी हो, मानी। तू फोटो खिंचावे खड़ी हो। ना, हम ना उठाई। जब हाथ लगाए तो उठावा ना। हकदम तार हगा उठे किया। कैसन हगा? यार, हगा ना भैया, ये भैंसी का हगा, राजू, इंसान का हगा ना, मेरे भैया। अरे यार, इंसान। अरे, अरे, जिन करा, पहले ले चला बाहर। ओ, हाँ, समझ गया। अरे भाई, इंसान का हगा रहते, पियर पियर रहते यार, ऐसा ना। सागे बाती ना। हाँ, साग खाए रहा का रतिया के? ओ, आलू पालक खा रहे हैं, साग हगे हैं। आलू पालक का संध्या खा रहे हैं। मतलब तोहार का विचार? हमार का विचार है, मुरई खाए होते तो हग दे होते। ले, ले वाला, हगा ही देखा। का? ई का है? अरे हगा ही? नहीं, साग है यार। साग है? हाँ यार, साग है। अरे हग्गा ना, भैंसी के हगा है यार। अरे उठा तू कमरे ला। हाँ, तो ठीक है, उठावा, चाह फेंका। हाँ, ले, चाह फेंका तू। अब ये करबा? का करिए? गोबर फेंका तू। चला। चला का? उठवावा का, उठवावा। वाले, वाले, बाहर वाले। फेंकवा, चला। यार। अब हमने गोबर ना उठाई, तो ही तू जने उठाईबा। आ, कब्बा ना उठाई, बौराई रही। तो मतलब, देखा, फिर हग गया होता ना। तो का थी गोबर ना उठाते, तेरा हग देते का करे? ए, ट्रक पे भरवाए का है? के भरवाए? तो ही। हम भरवाए ही। और के भरवाए? हम भरवाए। बहनिया भरे थे खड़ी हुई के। तोहार बहन से भरवाए, अपने बहन से तू भरवाए, हम ना भरे। ना भरते, ए, उठावा, तू का कर उठावा। भरू इतना? हाँ, हम उतना भरे ना, चलो, उठावा। हाँ, उठावा, उठावा। और हाथ में लगा, भराव के तब न उठवाई। चलो। हाँ, जिन उठावा, रहा दे, जिन उठावा। कैसे ना उठाइए? ना उठाइए। काहे ना उठाइए? ना उठाइए। का करिए? उठावा राजू, तू बकवास करे है। अरे तो ले उठावा ना। हाँ। तो वो जन हगे, वो उठावा बटोर के। अभी ना उठाई, चला बाद में उठी, चला उठावा। ना, बाद में ना, ये पहले ले चला, ले चला, बस अरे घाम। नहीं, तू अब उठावा, जाए दे। अरे घाम निकला, पथा जी गोबरा सुखा अरे जाए दे, मैं सुखा चला, चला, ले, चला, चला, चला। उठवावा का, चला। चला, ले ले। चला, चला। हाँ, तो गिराया मत। हाँ, चला। नहीं ना गिरी है तो। चला। अरे यार, क्या है ये यार? ऐसे पकड़ा दे राजू तू। छेना चाट थे, सुबह से आठ छेना खाए, सुबह दम ना हो रे। दमाद और छेना खाए हैं? ले। छेना खाए हम? 10 छेना चाप के बैठा है, ये गोबर ना उठत होता इसे। जब तू आधा किलो साग खाते, पौवा हार देता है, हाँ? ले। एक पौवा साग खाए, एक का बदनामी करावत है भाई? बदनामी का करती? ए! खाबा तू, खाबा तो खाबा ना। बात खाए, खाए करत, हाँ? अरे, तो सुना पहले बात, तो कहा संझा किरण सब्जी बनाए रहे। हैं? कहा था ना, मैं आलू पालक चाहिए, हम कह रहे, भाई रे, तो हरियर, हरियर बनाए ना उठाइए हमको, हम भाई बहन मिलके उठाओ, ना उठाइए। हमारे भाई गोबर ना उठाए। अब उठाए ना। तू बहुत हमारे पीछे पड़ी है। उठाओ, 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 उठाओ। ना उठाई, हम ना उठाई। आ, उठा। अरे, तो हम का करोगे? अरे, जा, जा, अरे, जा, जा, जा। ए, ए, छोड़। ए, जा, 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 बाबा, उठा, जा, ना उठा, छोड़, जा, तूने चल, तूने बाहर चल, जा, नहीं ना, जब चला जाए, अकेले उठा के ले बाबा उठा के ले चल जा। अरे, अकेले उठा के ले जाओ, गाड़ी में औकात नहीं उठाई, चल, तूने बाहर चल। चल, दोनों जने, चल। जा, उठा के लेके उठा के। उठा के। सूंघा है, सूंघा, सूंघा। अरे, रोटी में लपेट के खा ले। जा, हम जा। ले जा, तू ले जा बस। ना ले जा। छिनवा खाया तो ले जा। ना ले जा। हाँ, तो छिनवा खाया तो ले जा। आग लग जा तेरे गोबर में। ले, ले जा भाई, ले जा बस। ये कैसे ले जा तू, ले जा। जा। चला, हमने चली, तू ले जा। आजा, जा। अरे यार, कुछ छोड़ छोड़ गोबरा भाग गए ना, दिमाग खराब है। ये सरवा गोबर सोबर हम ही फेंको, फेंको, फेंको। पता नहीं कहाँ गए। ऐसे ऐसे कुल झगड़ा करते। ए भैया, पापा टेंगारी कहाँ, कहाँ? हाँ? टेंगारी कहाँ? अरे यार, पहले गोबर उठा, चल, टेंगारी, टेंगारी, चल, उठा। टेंगारी पापा बोला है। टेंगारी ना चले, गोबर ले, अरे, गोबर। टेंगारी दे, अरे, ले। चल, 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 उठा। हम का फेंकी? हम का फेंकी? हाँ? दिन भर खाली खात है। अरे यार, चल, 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 उठा। अरे, अरे, अरे। उठा, उठा, उठा। अपना ना, ना, छेना खाई। गोबर उठा। हम ना उठाई, गोबर उठा। हम ना उठाई। उठा। अरे यार, अरे, हम वापस कर दे। ना उठा, चल, गोबर। छोड़ा मत। पहले पापा ना, चल, उठा गोबर। पहले छोड़ा। हम गोबर ना फेंकब। काहे ना फेंकब? तोर काम है। हाँ? तोर काम है। तोर काम है? हाँ? ई तहार काम है। एक ना काम कइले यार, सुबेरे से आठ छेना खाई के एकदम मारा था पल पल। टंगारी लेवत है, काटे भी दे, अब। चले। चल, हाँ, चल, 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 बोल। अरे यार, हमार पापा बोला नहीं। अरे हटता तू हरदम यार, मजाक कर रहा। पापा बोला नहीं है, काते टंगारी दे, जान ना। माई रे! ए माई! अब का माई चिल्लात है, हाँ? अब का माई चिल्लात है? माई रे चिल्ला, हम गोबर फेंका ली रे। हाँ? गोबरा छोड़ के कुल मिला भाग गए। एक काम ना करे सुबेरे से, हाँ? हम काम गोबर ना फेंका, गोबर वाले लोग को देते क्या? सबका। कहाँ गन भोलू? भोलू भेजा। जिन जा, जिन जा, जिन जा। नहीं, हाथे में लगाए, उनके दावा पर ले जा गोबर सोबर। रह जाइए, रह जाइए। हाथ दे उनका करे के। का करे हाथ दे? आठ छेना खाई, तू अगले है, कौन हल है? ए, इतना गोबर, इतना गोबर, नान खोरे गोबर। वहाँ से उठाए तो वहाँ हाथ दे, वहाँ से उठाए तो यहाँ हाथ दे। दे दो।